हो देखा बदल गइल जमाना के स्टाइल रे दैया, देखा बदल गइल जमाना के स्टाइल रे दैया, बेलना पकड़न वाले हाथन मा मोबाइल रे दैया। हो बेलना पकड़न वाले हाथन मा मोबाइल रे दैया। दर्द छुपता नहीं कभी छुपाने से, दर्द छुपता नहीं कभी छुपाने से, लोग छलते गए हैं हमें बहाने से। वक्त से क्या करें शिकायत हम, वक्त से क्या करें शिकायत हम, कैसे तौबा करें इस जमाने से। राजे उल्फत को संभाले बैठे हैं, राजे उल्फत को संभाले बैठे हैं, मौत आती नहीं कभी बुलाने से। रंजिशें भी तो कमाल करती हैं, रंजिशें भी तो कमाल करती हैं, रोज देखा कई कई ठिकाने से। आईना तोड़ तो दिया फिर भी, सच उभरता ही रहा दबाने से। ये हकीकत बयानी भी सुन लो, ये हकीकत बयानी भी सुन लो, बेअसर रहा हूँ हर एक ताने से। आसमां भी झुकेगा कदमों में, गम नहीं है आज इस वीराने से। कल्लू, एक बात जान लियो, तोहार शायरी हम्मे फारे खात है। हम्मे देख के शायरी वायरी ना मारा करो। हे फुलगेना, हम्मे शौक नाहीं लागे, लेकिन तुहें जब देखित है ना, तो पुरनकी बतिया याद आवे लागत है। इतना नफरत काहे है फुलगेना तुहें हमसे? तोहार कमवै वैसे रहत है। फुलगेना, तुहें खरती हम काव काव नाई किहन। तू कुछु नाई किहो हम्मे खरती, काव काव किहो हम्मे खरती। ई कहाँ भुलात हो फुलगेना, तू तीन दाई फोन किहो होई तो हम 13 दाई किहन होई, तू तीन मैसेज किहो होई तो हम 13 मैसेज किहन होई। अउ ई काहे नाई कहते हो, तीन दाई स्प्राइट दिहो होई तो 13 दाई वहमा पानी भर के दे दिहो है। इहै सोच के कुछु नाई कही हम कि कवन पता अब की ठंडा दियो। बात समझा करो फुलगेना, कुछ मजबूरी रहा होई, मौके पर मुद्रा नाई रहा होई, अउ हम बात तोहार काट नाई सकत रहन। उ स्प्राइट के बोतल मा पानी नाही, कल्लू के प्यार रहा, ई समझो। कहित है हमार जीवन साथी बन जाओ, ई बोरा ढोवे छुट्टी पाई जाबो, रानी बनाए के राखब रानी। अपना हयो भिखारी, अब हम्मे बनाए के रखबो रानी। देखो, देखो फुलगेना, यस ना कहो, तकलीफ होत है, जब केउ आपन यही मेर कहत है तो। यही मेर ना कही तो और कवन मेर कही? हम वही दिन कहेन हम्मे बाजार करे के पैसा नाई है हमरे, तू कहो यही लागे दीत है 500। अगोरत अगोरत अन्हियार हुई गए, लेकिन तू आयो नाई, न तोहार 500 रुपया आवा। तोहरे लिए पैसा कौन चीज है, तोहरे लिए जान हाजिर है। तुहें खरती पैसा का पैसा नाई समझित है, लेकिन का करी, मौके पर रहत नाई है। पैसा के भले कमी है हमरे, ए फुलगेना, प्यार अथाह है। पैसा भले न पूर कर पाई तुहें, लेकिन प्यार भरपूर करबे। कल्लू, लेकिन जिंदगी जिए के लिए प्यार नाही, पैसा के जरूरत होत है। तोरे बप्पा इतना जोर गुस्सान है ना कि डंडा लइके हेरत है। आय, कौनो गलतियो तो नाई किहन, तब काहे हेरत है बड़की अम्मा? मने कल्हिया तू साइकिल के पंचर बनवाए के लायो है, आज फिरू तोहार साइकिल पंचर होई गए। अरे तो बड़की अम्मा, मौत बिक्री डाका, ई तीनों परे अचाका। अब केहू कवन पता रहा कि कल्हिया साइकिल के पंचर बनवाए के लायन, रतिये भरे में फिर पंचर होई जाई। पंचर नाई भय है, केवन से सही सही बताए दिहिस है। कवन चीज? इहै कि तै रतिया मा साइकिलिया के हवैया निकार दियत है कि जौने सबेरे कहि दी कि साइकिल पंचर होई गए, 20 रुपया दियो, जाइत है बनवावे। अउ 20 रुपया पावे के बाद तू जात हो चौराहे पर, ओकर मटर समोसा खाई लेत हो अउ साइकिली मा हवा भर के चला आवत हो। दुनिया सुधर जाई कल्लू, लेकिन तू न सुधरबो। कुल आदत तोहार छूट जाई, लेकिन झूठ बोलब कबो न छोड़बो तू। हम जान गएन, हम जान गएन ई झिनकू के करामात हुए। मने उ काहे यही मेर करी? हमसे वे कल्हिया कहिन कि हम्मे एक ठो आस्की खवाई दियो। हम कहेन भैया नाही, ई नाही हो सकत है। मटर समोसा, चाय पकौड़ी, छेना रसगुल्ला जवन कहो तवन खवाई दी, लेकिन आस्की नाही खवाइब। आस्की खाए से कैंसर होत है। बस, बस वो रिसियाई गए, वो नहीं हमरे घरे कहिन होई तो कहिन होई। काव कहो कल्लू, आस्की खाए का कहत रहे हमरे झिनकू, आज चलित है तब वोन्है बताइत है हम। दादा रे दादा, आजे से ये बर्बाद होइ गए हैं। आशिकी वाशिकी कुछ नाई कहत रहे खवावे का, कहत रहे समोसा खवाई दियो, नाई खवाएन, घरे हमरे बताई दिहिन, तो हमही काहे सजा भोगी अकेले, तुहू भोगो। अब्बई देख्यो तोहरे सब, थोड़े देर बाद झिनकू नागिन डांस करिहैं। अब वन्हें के जाए बतावे कि कल्लू के न दोस्ती ठीक है न दुश्मनी, और उनसे तो दूनो है। हम नीक के लिए बहुत नीक ही, बेकार के लिए पूछो ना। साला कौनो न कौनो दिमाग लगावे के परी, आज नाई तो देह कथरी होइ जाई। निरहुआ सारे का तो कौनो मेर डेरवाए धमकाए दीत है तो उ नाई मारत है, लेकिन दखिनहिया, दखिनहिया तो मार मार के हमार बोकला निचोड़ दी। साला का करी, हमरे कवन गलती है? आमदनी अठन्नी और खर्चा रुपया। हाँ, मार के दिमाग खराब कइ दिहे हैं। कल्लू हई दइ दियो, कल्लू हऊ दइ दियो, कल्लू कुलिहे दइ दियो। का भई रे कलुआ? हे मम्मी, वनही झिनकू हुए, कहत ह साइकिल मंगनी दइ दियो, जाइत है चौराहे पा। अरे तो दइ दिया करा हा। दियब बुराई नाई है मम्मी, ऐसे वही दिन लइ गए, तीन बोरा लादे रहे, सोच लियो, एक बोरा 1 कुंटल के हुअत है। अरे मोरी मैया, तब्बे तो हमार साइकिलिया बहुत जल्दी जल्दी खराब हुअत है। ठीक किहन ना मम्मी, नाई दिहन। हाँ तब और का, साइकिल नाई दिहन तो रिसियाई गए। कहे लागे कि देखो हम काव करित है, हम कहन ठीक है, जवन करे क हो जाओ कइ लिहो। ठीक है कहे, अइहैं झूठे झूठ हमरे लड़िका पर आरोप लगाई के चला जइहैं। वनही एक ठो दिमागदार है, आए रहे चुंगली लगावे, तोका बतावत रहे कि तो साइकिलिया के छुछिया खोल देते, हवैया निकर जात है और पंचर बताई के घर से पैसा ठगात है। यह देखो, कुछ नाई पाए तो आई के चुंगलिए लगावे लागे कि यहू से कल्लू डांटा जाए। हाँ, बहुत दिमाग लगावत है, आपन दिमाग धरे रहे वह सब। जितना वनके सबके दिमगवा है ना, उतना हमार हरदम खराब रहत है, एका नाई जनते वह सब। ठीक है, अच्छा साइकिल वहीं ताला मार के खड़िया दे ओसारा महिया। ठीक है मम्मी, जैसी आपकी आज्ञा। देखो भैया, संसार में ऐसा कोई नाई है कि जेहके पास कौनो समस्या ना हुए, और संसार में ऐसन कौनो समस्या नाई है कि जौने के कौनो समाधान ना हुए। लड़िका में हमरे कौनो कमी नाई है, बस बिगाड़े वाले बिगाड़ दिहिन है। लड़िका हमार सोना है, सोना, बस फर्क इतना है कि काला सोना हुए, चमक थोड़ा कम है एकरे मा।